का हो टिकुरी? का हाल चाल है? हाल चाल तो बढ़िया है। और गाँव देश का? गाँव देश सब जनता है, का बताई? कुछ नई ताजी बतावा। भैया। भैया, भैया, प्रणाम। का हाल है भैया? ठीक। ले, 17 फरवरी का है बिटिया के बियाह। ठीक भैया। आवे का है। बिल्कुल पहुँचा जाए। हाँ, एकदम 100%। 100% आओ भैया, चिंता जिन करो। कार्डवा बहुत देइ के है। बाकी हाल चाल सब ठीक है? सब बढ़िया बा, सब बढ़िया। ठीक भैया। आया जरूर, हाँ भैया। ठीक है, ठीक। ओ भैया। हाँ। इनके ना तो आप। इनके नेवता बिटिया के बियाह है, नहीं भैया, इनके नेवता भंडार में। काहे हो? कन्यादान में इनके नेवता नहीं है। काल राम अवतार के बिटिया के बियाह रहा भाई। हाँ, हाँ। दो ठे साढ़ू बेटवा ले, चार ठे आपे बेटवा ले, सात सात जने एक कूड़ेदान भरे। और हमरे साथे 50 रुपये नेवता दे। हम भैया गरीब मनई है जी। कर्जा ऋण का बिटिया के बियाह करते हैं, भंडारा करते हैं, भंडारा के काम करते हैं। ठीक करे बता दिया भाई, अगले महीनवा हमरे बिटियो के बियाह पड़ा है।